ए दुलहिन, एथे एक मैसेज भेज दे। लावा। केखा मैसेज भेजे का है अम्मा? कलीवा का, तोरी नंद का। लिख दे कंजेक्शन। कंजेक्शन? हाँ, बधाई, बधाई दे का है। अच्छा, कांग्रेचुलेशन। हाँ, वह है। ओखिया जौन हैंड पंप है ना? Hand pump? अरे ओखिया मतलब जौन है वह का कहत है बरिगा? ए, वह जौन हसगंड है ना? हसगंड? अरे बरिगा, वह है कलीवा के मनई, तोर नंदोई। अच्छा, उनके हस्बैंड? हाँ, तो वह प्रेग्नेंट हुई गा है। अरे अम्मा, उई नंदोई कैसे प्रेग्नेंट हुई सकत ही? तू ह पागल, तोखा अंग्रेजी वंग्रेजी आवत ही नहीं। नौकरी मा अपने प्रेग्नेंट हुई गए हैं। अच्छा, मतलब नौकरी मा उनके आदमी परमानेंट हुई गए हैं, तो वही मा बधाई दे का है। हाँ, इतनी देर मा समझी है, कहा थी मैं बीए पढ़े हूँ। हाँ, का पढ़ा हिन बीए मा, अंग्रेजी नहीं आवत दुई अक्षर। भेज दे जल्दी, या फिर मोखा बताओ का करी है जिंदगी मा।